चला, एक मुर्गा त मिल गया, अब जाई झुमको लेत ही तो। घरे में पोछवा मारे? हाँ प्रधान जी, पूरे घर में पोछा मार दी, खाली प्रधानी वाला कमरा बचा, हाथ हूँ मार दी जाए। हट सारे, भाग ये। वो हमार काम आता है। अच्छा चल कूलर पोछ। तो कूलर रहा दे, पहले बरामदा में पोछा मार दे। अरे तो एक काम बतावा करा प्रधान जी पूरा। भैंसिया के चरवा दे, गोबरवा काढ़े? हाँ, हाँ, प्रधान जी, उ सब तो होइ गया। सुबेरे उते मान गोबरे तो काढ़े है, और फटाफट चारा दीना है। चहेटू सुकरू, इनके के फार्म भर दे रहे हैं, तो हमको वोटो नहीं दे रहे। अरे प्रधान जी। हाँ। हम ही कहत ही, हाँ। एक आध ठी नौकर रख लेते ना, तो कमवा हमार बढ़ जावा करत, हम अकेले करत करत थक परी थी। तो एक काम करबे। हाँ प्रधान जी। जौन पहिने बाटे, एका सब उतार, और 12,300 रुपया जौन नरेगा वाला रहा ना, ओका हमार दे दे। ते 2.5 साल से बाटे, उबियाई गए होबे, हम नौकर रख लेबे। अरे नहीं, नहीं प्रधान जी, वो चमड़ा के जबान यहाँ फिसल गए है, वो कहा तो जौन लड़की टट्टी करे है ना, वो शौचाई दे। चल ज्यादा सिफला जी, चल अच्छा अपन काम कर, जा। ठीक बा प्रधान। अरे यार, ई जौन प्रधान होइ गया है खब्बू, कौनो काम का नहीं सुनत है। वोट मांगे के दाई तो गोड़ पकड़ के कहने कि तोहका कॉलोनी देवाई देबे हम। इनके कॉलोनी के चक्कर में घर गिर गया हमार। बताओ, ठंडी में फोटो खींच के लेके गए, ठंडी बीत गए, गर्मी बीत गए, बरसात आ गया, बरसात में पूरा घर गिर गया, लेकिन इनके कॉलोनी नहीं आई। चलिए तो बताइए इनका प्रधान राम का। मनोजवा। हाँ बाबू। खाना बन गए? अबे नहीं अम्मी, चावल डाल के गए हैं नहाए। अच्छा चल ठीक है, आवत बताइ दे हम कहीं प्रधान की यहाँ। ठीक है। ठीक है, जा। हाँ प्रधान भौजी, आवत है, 1 मिनट। अरे सरवा, मेहरारू को आवाज में इतनी दम होत है, एक्के आखर में चला गए दौड़त, हमार चार बार फोन जात है, जाके फोन उठावत है। अरे हाँ, हाँ, प्रधान भौजी, होइ जाई, तू टेंशन जिन ल्या। तो बाकी इतनी प्रधान जी से कहि द्या ना कि दे दे पैसा, गाड़ी में तेल भरा के पैसा नहीं। दे दे प्रधान, जौन मांगत है। का बे, मामला सीधा हाई कोर्ट में लइ जात है। काहे चीज का ऑर्डरवा मिला? अरे प्रधान जी, जो उनका सोनरवा के ऑर्डरवा दे रहे हैं ना, झुमकवा वाला, वही कहती है बन गए हो, जा उठाए लावा। धीरे धीरे बोल, नहीं कोनो सुन जाई। हम कॉलोनी के पैसा हड़प हड़प तो बनवावत है। अरे तुही तो चिल्लवावत हा, यही बरे भौजी हमका चुप्पे बोला के अंदर बताई नहीं। तोसे ज्यादा दिमाग तो प्रधान भौजी के है। अबे हे, ते चमचा है, चमचे के रहो, ठीक है, ज्यादा हवा में ना उड़। प्रधान, ए, हमका कॉलोनिया देवे के नहीं, तोरे चक्कर मार घर गिर के, समझे के नहीं? वोट मांगत के समय गोड़े तरह पकड़ा, जानो हम भगवान ही। और जब कॉलोनी पर आई, अगले महीना में आई, अब आई, एक महीना में आई, कब आई यार, कई साल में आई तोहर कॉलोनी? जैसे पूरे गांव के लैट्रिन खाए रहे, वही तरह कॉलोनिया खाए रहे का? का जगेसर भैया, कैसे बात करत? आवा पहले बैठा, आप जगेसर भैया, आवा। आवा बैठा। ए सुमितवा बे, या चाय लेके आ जगेसर भैया बरे। हम ये चाय पिए नहीं आए हैं यार, हमका सिर्फ इतना बता दे, कॉलोनी हमार कब मिली बस। अरे जगेसर भैया, अबकी ऐसे ना होई, ये 2 महीना में सूची में। अरे बस कर यार, सूची उची हम नहीं जानी, समझे नहीं, हमका कॉलोनी कब मिली इतना बताओ बस। जगेसर भैया परेशान ना हो, कॉलोनी की सूची आ गया है, मैं तोहार नाम बाटा, ये 2 महीना में तोरे अकाउंट में पहली किस्त आ जाई। चला ठीक है, जैसे इतना दिन उसे 2 महीना और सही, लेकिन अगर 2 महीना में न मिला तो तोहार प्रधानी तो बचाए न पाइएगा, याद रखे। जात ही है भाई। अरे प्रधान जी, हम कहत रहे जाई झुमको देखे जल्दी, तो आगे जौन काम हो ओकर निपटावा जाए। चल ठीक है, जा। ठीक है, भैया है, रुका। का भा, का भा? हम ही कहत रहे हैं कि पैसा बिना काम तोहार रुकत है, पैसा इस रईसा है, और प्रधान तोसे डायरेक्ट तोहरे मुँह पे नहीं कहि पावत है। हम का कहेन कि जा जगेसर से अकेले में कहि देहा कि 4000 रुपया दे देना, तो कमो फट से होइ जाए। अरे, जब बात पैसे वाली रही, तो इतना दिन दौड़ावत कहाँ है? उनका कहा चाहिए ना हमसे, चलित बताई उनके। अरे, ए जगेसर भैया, अब भाई तू कहे जाबे ना, तोहरे मुँह पे ये मुकर, कौनो मतलब निकली ना। हाँ, सही कहा था भैया, अगर 2-4 हजार रुपया दे से हमार घर बन जाता है, तो कौनो बात नहीं, हम जुगाड़ करके आवत है यहाँ। हाँ, ठीक है, तू जुगाड़ करा, हम जाते हैं, तोहार सूची में नाम सबसे ऊपर कइ के आवत है यहाँ। ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चला, एक मुर्गा तो मिल गया, जाई झुमको लेते ही तो। कस यार, कहाँ से जुगाड़ करी अब पैसा के? अरे, यही तो यार 5000 मांगत रहे ना सुखरमुआ से, 4500 तो देता रहन, चलत ही वही का कहि देई, लइ जाए पैसवा दइ दे, जुगाड़ होइ जाए कौनो तरह। चली देखी पहिले घरा पे है कि नहीं। अरे यार, झुमका तो मिला नहीं, और प्रधान जी घरे जाब ना, चलत ही पैसा के जुगाड़ है, पहिले ओकर देख ली तो, और एक आध मुर्गा और फंस जइहें तो और अच्छी बात यह है। ए सुमित भैया, रुका तनिक, रुका, रुका, रुका। का भा हो रोशन भैया? ए, ये ना भाई, काम है। चली देखी तो का बात यह है। का बा रोशन भैया? अरे कॉलोनी के विषय कुछ बात करे रहन भैया। हाँ ठीक है, बैठे कुछ जुगाड़ लावा, बात करा बराबर। ठीक है भैया, लावत है। लागत फिर एक मुर्गा मिल गया का यार? ले भैया बैठा। हाँ बैठा, बतावा का दिक्कत है? देखा भैया, चुनाव के माहौल रहा है, तो हमार प्रधान के खींचातानी होइ गए है, उनके हम घरे जाइत नहीं और सब हमार घर गा है गिर। कहीं तुहीं भैया कुछ जुगाड़ लगावता, आज कॉलोनी दिवा देता हमहू का। अरे यार, तू रोशन भैया परेशान ना हुआ, वो खाली प्रधान नाव के हैं। उनके खाली जहाँ हो सिग्नेचर लगवाइत बस, बाकी सारा कमवा तो हम देखी था। हम नहीं जानते तोरे पास कुछ है यार। सोचे जो प्रधान हियाँ चमचा रहा ना गोबर काढ़े वाले, कोई समझे नहीं होगा हम। अरे यार, का बात करता है यार, तोका हम गोबर काढ़े वाले चमचे दिखात ही? प्रधान के दहिना हाथ ही हम, समझा? अब तू कैसे कहता है कि तोरे बस कुछ नहीं ना? अबे हम जगेसर के सूची में नाम ऊपर करवाए के आवत ही। अरे भैया गुस्सा ना बैठा, अच्छा गुस्सा ना। अरे गुस्सा वाली बातें करता है यार। नहीं। अरे भैया गलती होइ गई अब। अरे गलती का यार, घरे बुला के बेइज्जती करत है। अगर हम ना रही ना, प्रधान के बस कुछ नहीं ना। जाना भैया गुस्सा ना, कॉलोनी कब तक आई बताइ देना भैया। अरे यार कुछ कागज पत्र लागी तबे तो आई, बिना फार्म भरे आई का कॉलोनी? तो भैया का का लागी? आधार कार्ड और अपने मेहरारू के दो चार ठे फोटो दे दिया। तो आधार कार्ड हमार मांगत हा और दो चार ठे फोटो हमरे मेहरारू के मांगत हा। हाँ, ये सही नहीं लगत है भाई साहब। अरे बैल बुद्धि, आधार कार्डवा अपने मेहरारू के और फोटो अपने मेहरारू के दिया। कॉलोनी वलोनी ना मेहरारू के नाव अउबे करा था, समझा? अब हमका फोटो के काम लागी, तोरे खियाँ रोज रोज मांगे थोड़ी आउब हम। ठीक है भैया, लेके आवत है। और सुना। हाँ भैया। खाली आधार कार्ड दे काम नहीं होता है, समझा? अगर तुका कॉलोनी चाही तो कुछ जुगाड़ कइ द्या पैसा के, जैसे जगेसर के नाव ऊपर करवा दी ना लिस्ट में, वैसे तोहरो नाव ऊपर करवा दे, फट से आई जाई। कितना लागी भैया? कौनो कुछ जुगाड़ करा दे, कॉलोनी हमका देवाई द्या। देखा रोशन भैया, सबसे 5-5 हजार रुपये लेत ही, लेकिन तोहार गिरी स्थिति देख के हम 4000 रुपये में तोहार करवा देबे। देखा भैया, 4000 नहीं है कि खेते वाला पैसा आए रहन है, वही 2000 निकलवा के लाके भाई रखे, कहा वही लाके दे दिया आपका। हाँ, हाँ, ठीक है, 2000 महीने दे दे हमका, ओकरे बाद 10-15 दिन में अपन जुगाड़ कर लेहा, और तोहार हो सकी ना, तो यही महीनवा के लास्टवा तक ना तोहार पहली किस्त आई जाई। ठीक है भैया, लेके आवत है। हाँ, ठीक। ला भैया, ये 2000 है। हाँ, ठीक है भैया, तू टेंशन ना ले, जाने रोशन, अब तोहार किस्त आ जाई फट से। ठीक है भैया, ठीक है। हाँ, ठीक। अरे वाह, 2000 रुपया के जुगाड़ होइ गया। अब चली जगेसर भैया खियाँ 4000 रुपया उ झटक देई, यही चमचा रहे फायदा रहा था। लेकिन यार गड़िया का करे ले जाई कीचा कांदो में, ऐसे पैदल चला जाई, भट्ट से ले चलाई। जगेसर भैया, कहाँ गया हो? हाँ भैया। अरे आवा, जुगाड़ होइ गा? हाँ, हाँ भैया, होइ गया, होइ गया, होइ गया। ले भैया। ले। ला बाप, तोहार सूची में नाम ऊपर करवाए दे, यही महीना के लास्ट में ना तोहर किस्त आई जाई। ठीक है भैया, ठीक है, पक्का ना भैया? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है भैया। चला जुगाड़ होइ गया भैया, तेरी प्रधान खियाँ आराम से उनके झुमका के बताई दी, नहीं मिला। चला बोकरीन बेच के सही, लेकिन आहे खर्चवा तो निरमवा सबुनवा ले आइली। अरे जगेसर भैया जाता है का? ए जगेसर भैया। का बा भैया? यहीं ना आवा। अरे प्रधान भैया नहीं आए का? चलत ही प्रधान भौजी घुरावे। ए प्रधान भौजी, प्रधान भौजी। ए का भौजी, भौजी चिल्ला दे। झुमको मिला? नाही, झुमका नहीं मिला बोला। ला दे पैसा जौन दे रे। अरे पैसा दे का, पैसा मांग लीस, कहा है, पैसा जमा कर दे आया, परसों ले जाया। अरे ठीक है, जब भैंसिया गोबर करे है, ओका काट ले, चला जा संझा गाँव घूमी आवा जाई। ठीक है, माहौल बना ले, नहीं प्रधानी आधी बची है, गड़बड़ाई जाई। हाँ, ठीक कहा था, अगर तोहार गड़बड़ाई जाई तो हमरो गड़बड़ाई जाई ना। चला, चला प्रधान जी। चला। होइ गया। चला, चला। हाँ भैया। भैया, 4000 रुपया देहा का तू कॉलोनी का? नाही, कॉलोनी पर कहाँ पैसा दे भैया? अरे भैया, हम दीना हमरे खियाँ आए रहे ने, कहाँ तो ना बताएन, कहाँ हो नहीं खियाँ जात है। बताएन का तोहसे? हाँ। हाँ, देहे है भैया। चला, सबसे पहले रोशना घर है ना? हाँ, हाँ, प्रधान जी। चला, पहले ये खियाँ चला जाए। अरे, तो इनके खियाँ का करे जाबे? वोट सोट देते नहीं, का मतलब है इनके खियाँ जाए के? अरे, तो का भवा, चला जाए ना, पहले की समस्या देख लियो जाए का है, तो एक वोटवा बढ़ जाई ना अपन। अरे नहीं प्रधान जी, काहे फालतू परेशान है? अरे आवा, चला जाए यार, कैसे ना चलबे? अरे 4000 रुपया दे भैया, हम सोचते और रोशन भैया? घर तो बन जात। और प्रधान जी? और जगेसर तो ही ना का? हाँ, हाँ, प्रधान जी, और बढ़िया है। ठीक है, बढ़िया। हाँ, आओ, बैठा। बैठा, बैठा, कुर्सी बैठा। कहत रहे प्रधान जी, जौन इनका 4000 रुपया के भेजे रहे, इनका दे दी ना हम। अरे सरवा फंसाए से लागत है। तो प्रधान जी, आप तो कॉलोनिया मिल जाई ना? हम कौन पैसा के ऐसे कहे रहे? अरे प्रधान जी, हमारे पास जरूरी फोन है, हम आवत हैं। ए, हियाँ आवे, हियाँ, हियाँ, हियाँ। हाँ प्रधान जी। हम कौन पैसा कह रहे इनसे लेहा? हमारा 2000 रुपया लेहे यहाँ भेज रहे हैं ना। कब है? अरे तो पैसा कहाँ कह रहे? पैसा लेके मारना अडुआ तो मारा भैया का, मारा। पैसा देबे हमार? और यही कर, ए, पैसा दे हमार, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा। खर्चा हो गया भैया। ए, पैसा दे, पैसा चाहिए, पैसा, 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 मोबाइल, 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 मोबाइल। अब, अरे मांगा तो क्या? कॉलोनी दिवा दे भाई। जाना, यही तरह ऐसे चमचे से प्रधानी जात हा। ठीक है भैया, पैसा के टेंशन ना ल्या, तोहरा दोनों जने कॉलोनी आई, ठीक है, बाकी वोटवा हमहिन के देहा। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है, लेकिन अब इतना चमचा ना भेजा कौनो। ठीक है भैया, ठीक है ना। हाँ, ठीक है। चमचा की वजह से सारी हाँ, जा, जा, लेकिन अब इतना ना भेजा केहू का।